अरे बचा ले। ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? हमें शेर को डरा के दिखा। कहाँ गए कल्लू? काहे, का भा भैया? काहे का भा नाहीं, बतावा, इतना मनबढ़ होइ गया है। हमरे घरे में फ्रिज में दारू रखी रही एक बोतल, ओका जाके चोराए लाए। अरे चुप रहते भैया, का सुबेरे सुबेरे झूठ बोलत हवे? वह सौता यहाँ, कब तोरे फ्रिज में जाके दारू उठाए लाए? अच्छा, तोहरे कहे के मतलब हम दोनों जने झूठ बोलत ही, आए? चुप रहा भैया, हम कब कहिन झूठ बोलता है? 2 मिनट रुका, हम उनका जात ही जगावे। उठो, देखा तूसे केहू मिले आवा है। रुक जा यार, सोए ना दियत यहाँ। के आए हो? आवा भैया, बैठा, बैठा। देखा भैया, तूका दोनों जने कहत रहिन कि सोवत हाँ, लेकिन तू दोनों जने मनबई नहीं भया। का भा? कुछु नहीं है, दुइ जने कहत है इनके घरे दारू चोराए के लावा रहे तू। तोहार दुइ जने के दिमाग खराब है यार। अबहीं हम खटिया पर से सोए के ना उठिन, और तू दुइ जने चोरी लगावे चला आया। हमें लागत हमसे तुमसे कोनो गलती होई के का यार? तोहरन खान यार कोनो दूसर मनई रहन, हमें लागत चीन्हे में हमसे गलती होई गई। बस यार, बहुत होइगा। यह गाँव कौनो भी चीज हो तो हमरे नाम लागत है। कहूँ छगड़ी खुल के तो हमारे नाव लागे, कहूँ भैंस खुल के तो हमारे नाव लागे। उठाईगीर समझ ले यहाँ का। बस, अब हम यह गाँव में एक सेकंड नहीं रुक सके। हे रे, चल बैग पैक कर, तुरंत चल शहर। देख लेहा भैया, तूका सबका विश्वास नहीं होत रहन भैया। हे, हियाँ आवत। बस, अब हम कुछ सुनब उनब ना, तुरंत बैग ले आब, यह गाँव हम एको सेकंड ना रुकब। ये भगवान, क्या जुल्म है। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। लेकिन एक सेकंड। रुको जरा, सबर करो। रुका, भगवती गड़ऊ, तोहार गोड़ हाथ सब टूट जाई। अरे।